अरे मारे का साथ ये दुकान बा। हाँ, कौन हो रे? रावण ही कि मनई है? अरे दादा, तू यहाँ? हाँ। अरे हम तो रावणवा के हेरत ही। रावणवा कहाँ का? अरे, अरे, अरे भैया। अरे, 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 क्या? क्या? अरे हमका बचा ल्या, हमरे पीछे पुलिस लगी है, पुलिस, पुलिस। अरे भाई, क्या पढ़ो? अरे भाई, तोहार में काल ही पेपर पढ़े रहे, तीन आदमी कत्ल कर भागा है भाई, जेल से फरार है। अरे बाप हो, अरे बाप तो भागा है भाई। चुप! अगर तै हमका अपने घर में पनाह ना देबे, तो तोका जान से मार देबे, तोर ई घर दुआर सब फूंक देबे। हम रावण ही रावण। हमका एक दिन खातिर अपने घर में लुकवा ले, जैसे हमका पुलिस ढूंढ ना पावे। अरे छोड़ा यार, हम तोका अपने घरे में जगह दे दिया, अपन जान बेदवाई का? कत्ल के खुदे भाग गया। अबे हम कल पेपर पढ़े, आज पेपर पढ़े, तो तीन तीन चार चार कत्ल के भाग गया, फरार है, तोका हम जगह देबे, अपने हम पैर कुल्हाड़ी मारब का? चुप! अबे तो हम केवल चार कत्ल के हैं बाटी, कतौ ऐसा न हो कि हम पचवा कत्ल कर दी। खामोश! जरा से आवाज खोला तो ये एक सेकंड में तहर गर्दन सर धड़ से अलग हो जाए। अरे नहीं, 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 कत्ल नहीं कर। का चाहता है? हम ई चाहत ही हमका एक दिन खातिर अपने घर में पनाह दे। पनाह? हाँ, और अगर दूसर केहू जाने तो एका जान लेहा, तहार लड़किया बच्चा मेहरारू तो उठा ले जा। हम रावण ही रावण, लंकापति रावण। रावण महाराज, रावण महाराज, वहाँ पीछे दीवाल बाटे, वहीं जाके लुक जा रावण महाराज। अच्छा, पीछे? जल्दी जा। पीछे? जल्दी जा। अरे बाप हो, लेकिन सुन ला। कहाँ से आफत आई? सुन ला, केहू जान ना पावे। अगर गांव में केहू जान पाए, हाँ, या हमका पुलिस पकड़ी, हाँ, तो हम जेल तोड़ के फिर भाग लेबे, लेकिन तोका जान से मार देबे, तोरे मेहरारू उठा ले जाबे। अरे, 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 महाराज, तू जा, तोरे पैर पड़त ही, तू जा, ठीक है। महाराज, जा। ठीक है, मैं छुपत ही। हाँ, हाँ, रुक जा, जा। अरे बाप रे, अरे बाप रे, रावण महाराज से एकदम सोच हमको पागल कर दिया। अरे हवलदार, हवलदार काशीराम! ई सार चड्ढा रम्मो हरदम गिरे ही रहत है। अरे लखत का हुआ सरो, हमका उठाओ जल्दी से। पता नहीं कैसे दौड़ ट्रेनिंग पास करे सार। का हुआ है? उठा। अरे, अरे, अरे सरऊ, लाग बड़ी जोर से। इतना में अगर धनकतई है। ई रवड़वा अगर मिल जाए ना, एका सारे के छोड़ब ना हम। एकरे ताई हम तीन दाई गिरे। दुई दाई गिरे, दुई दाई, गिनतियो ना आई। अच्छा, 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 अच्छा। अरे पकड़ सारे के, छोड़ब ना, पकड़। अरे यार, सर चड्ढा रम्मो हरदम पिछड़ा रहत है। बताओ अब हम तू रावणो ढूंढी कि इनका ढोई? और का? सार हरदम पिछड़ा, भात ज्यादा खाती। या देखा भाई, छींकत पोकत। अरे का भा, का भा, का भा? कब रावणो मिला? हाँ, हाँ, ये घर में है। कहाँ? लागत ही घर में गवा सार। हाँ। ये घर में बा का? हाँ, हाँ। आओ देखी तो। ई घर में बा रावण, ई घर में बा? हाँ, हाँ, हाँ। ई में बा ना? हाँ, ई में बा। हाँ, तू तो पिछड़ा रात देखबे नहीं करते। अरे प्रमोशन मिले हमका, प्रमोशन। हवलदार से दरोगा बन जाब, दरोगा हम। डबल स्टार पाई जाब हमसे, एक एक ही पाऊ। तो बकवास बंद कर। अरे पहले रवड़वा को ढूंढ सारे के। हाँ, पहले तैनात हो जा। हाँ, सर भाग नहीं पावे। हाँ, ताने रहा। ताने रहा सारे के। ए! अरे मोरे माई हो, मारन कपड़ा ही फाड़ के। क्या आया तुझे? अच्छा, ये बताओ, ये रवड़वा के देखे का हिया? कौन रावण ना हो, देखे मैं बताता, हमारे मुड़े मार दा। अरे गलती, गलती, यार गलती से लग गई। अरे यार, रवणवा इतना खूंखार मुलजिम है, जेल से फरार है, जेल तोड़ के फरार बाटे। माछी मारत रहे हैं। चल, जा, जा। यार, कैसे इतनी बड़ी गलती हमसे हो गई? चाम दे, दूसरे के मुड़ी न फूट गई। अरे, का हम बताई कि रवणवा सारे का अगर मिल जाए हमका ना, तो एकर सारे के मुंडी मरोड़ देई हम। हम मारा सार टूट जाते होते। हे! हमका लागत है रवणवा या का बा, देखा, हाँ, ओढ़ के रजाई ओढ़ले बाटे। हाँ, ये जाना ही नहीं। वही है। रह जाए सारे, जवन तू रजाई ओढ़ के रहा है ना रे, बता दे। पकड़ सारे के। हाँ। हाँ। हल्ला जिन मचावत जा, नहीं ई रावणवा बहुत चालाक है। ऐसा उठ के भाग जाए। हाँ, एका घेर ला, घेर ला एका। यही या। रुको, रुको, रुको। यही या सार देखा, सार रजाई ओढ़ के रहा बाटे, हाँ? रह जा, अब तोका जान देब। अब हमार प्रमोशन तो निश्चित है। अरे मारा का सारा के दुकान बा। अरे रावण, एक मनई है। अरे दादा तू यहाँ? हाँ। अरे हम तो रावणवा के हेरत ही। रावणवा कहाँ का? अरे रावणवा जेल से फरार है, हम का बताई ओका ढूंढत है। अरे हमसे गलती होइ कि नाहीं जान पाए, हम तो रावणवा के ढूंढत रहे। कहाँ यहाँ पर रावणवा? हाँ, झनकू घर में लुका बा। अच्छा, उनके घर में लुका बाटे? हाँ। तो जा ले, तोका सरकार के तरफ से इनाम देवाउब। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। चल बेटा, चल, चल, चल। देखत है, इतनी बड़ी गलती होइ गया हमसे। बुढ़ोक पेली देता तू। अरे राजू, हम तो कहीं रावणवा बोल बा सार। तोका हर एक जगह रावणवा दिखाए, प्रमोशन ले ले, घंटा ले ले बा तू। हम एकर रावणवा के बिना पकड़े जाब ना। आ एका सारे का हम जरूर पकड़ब। एकरे वजह से हम बार बार गिरे, छह दाएं गिरे हम। यार तू गिनतियो ना गिन पाऊ, तीन दाएं गिरे, छह दाएं कहत है। कहो तीन दाएं गिरे? और का? अरे राम, हम तो कहे कि छह दाएं गिरे। हम एका छोड़ब ना रावणवा के। पाँच दाएं भवा जौन दुई मने मारे है। अच्छा बकवास बंद करा, अब चल के वो जहाँ दादा बताए हैं ढनगो के पतरा में, वही सार हो। चल, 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 चल। अरे पकड़ सारे के। अरे हे हवलदार काशीराम, हे पासीराम, अरे रुको, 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 हियाँ भाई। कब हो, कब हो? अरे हमका लागत है रावणवा यही सार लैट्रिन में बैठा बाटे। हवलदार काशीराम, हवलदार पासीराम। हाँ, हाँ, बताओ। आओ जल्दी से। घेर ला सारे के जाए जिंदा, रुक जा। घेर ला सारे जाए जिंदा। मार घेर ला। मुंह फूट जाए। ए, कौन है रे? ए, बप्पा, ई कैसे पोटा है, बुढ़वा सरवा रे? बप्पा, ई पागल है का रे? कौन है रे सरवा? ए बाप हो, देखा था बुढ़वा फोटा है सो। अरे हम हवलदार चड्ढा सिंह ही। चड्ढा सिंह हो चाहे भट्ठा सिंह हो, हियाँ का करे है हमरे बाथरूमों में? अरे हम कहीं रावणवा घुसा बाटे, हम तो रावणवा के हेरत बाटी, उ सार जेल से फरार है। ऐसे रहे रावणवा हमारे बाथरूम में जाके बैठे। अरे का बताई हम, का अरे हमका गलती होई, गलती होई, गलती होई, गलती होई। का गलती होई यार? ये तू इज्जत चले जा, बताए ताई। अरे। अगर मुंह तो पहाड़ की नहीं है, रावणवा हम जेब में लोग घुमाते हमरे ही बाथरूम में। अरे चुप हो जा, चुप हो जा, जानबूझ के ना मारे तोका हम। देखे तो इतना खतरनाक मुलजिम हम सब ढूंढत ही रावणवा के। हाँ? तोरे सबके हिफाजत खातिर ओका ढूंढत बाटी। चार चार कत्ल केहे बाटे रावणवा, चार चार कत्ल। एक आध दिन तोहू सब मार देब। हाँ। चार कत्ल करे हो चाहे आठ कत्ल करे हो, जाके रावणवा उहार जंगले में रहबे, हमरे बाथरूम में रहबे, हकम तो पहाड़ करे हाथ उसमें। अरे यही तोहरे गौना माइक लुकान बाटे उ। अरे देखे ढनगू आयन ही, एक ही दादा रहन, नहीं बताए ने। तो यहाँ ना आए ने, बाथरूम में हेरे चाहे, या घर में हेरे चाहे, तो का सही है? हाँ, ठीक है, ठीक है, जाते हैं, चला। चला, चला के देखा हो। एक से एक बेवकूफ पुलिस पड़ा आई है हमरे देश में। आ यहाँ हमरे बाथरूम में हेरा जाए, बखरो में हेरियावत जा हमरे। अब देखा हवलदार चड्ढा सिंह, तू अपने प्रमोशन चक्कर में मार तक डिमोशन करउबा। अरे हवलदार काशीराम काहे से कहत बाटा? अरे रावणवा जब पकड़ा जाए ना तो तोहरे सबके प्रमोशन कराउब। प्रमोशन करबो का घंटा? जब चार मनई मारत गरियावत है, दूसरे दूसरे के मार देता है, या प्रमोशन लेबा? अब की एक एक घरे के तलाशी लेबे पूरा गांव में। हाँ। घर में घुस घुस के तलाशी लेबे। अब एक बात बता देते चड्ढा सिंह, अब हमसे घर ओरे में हेरे न जाबे, तू ही हेरा जाए घरे में। अच्छा ठीक है, ठीक है, हम ये चला, चला, चला। चला। चला, चला। हाँ। रावण महाराज, एक काम करा तू। हाँ, का भा, का भा? पूरे गांव तोका पुलिस हेरत बा रावण महाराज। अब हमका तू क्षमा कर दे रावण महाराज। अब तू चला जा, ऐसे जंगल पकड़ा चला जा, अपने घरे दुआरे, अपने थाने पौने चला जा रावण महाराज। तोहरे चक्कर में देखता हम लेटरिन बैठ रहे, बाथरूम करत रहे। का हम कौनो भूत आई अपने थाने पर होने चला जाई? लंकापति रावण ही, केहू से बताया था नहीं? हम क्यों ना महाराज बताए ही, तू चला जा। हाँ, समझ ले, केहू से बतौबो जिन के, हाँ, नहीं तो का जान ले, हाँ। हम इसे सीता को उठा रहे हैं ना, उसे तोहरे मेहरारू का हरण के ले जावे। अरे रावण महाराज, एक मारा कहते हमका बख्श दे रावण महाराज, तू चला जा। हाँ, जा। हाँ, लेकिन ध्यान दे रहा। हम ध्यान दे रहा हूँ रावण महाराज, जा तू। जा तू। बाप रे, एक रावणवा के चक्कर में हम चार डंडा पाया, पुलिस हमका मार से मूड़ कबार कुल फाट गया है। कहानी कहाँ से बवाल मटक गया।